बतावा, राज के गए हम कहा तनी से, अरे हो, दूध, हमरे दूध नाय रहा। रच के दूध माँगे त कहत ही, "अरे का हियाँ तबेला चलता, हियाँ तबेला खुला बा?" हाँ? अच्छा, त कौने मुँहे तू आए रहू, अरे हो, उपरिया में, हाँ? उपरी तोहरे नाय बाटे, सब त तोहरे इहे समझ में आवत रहा, हमरे सब दिन गोरू भैंस रही, आ तोहर खूँटा जरि गया, तोहर खूँटा आग लग गई, गोरू भैंस तोहर ओराई गइन, उपरिया नहीं आए रहू। उपरी त हम एक झरन न देख केहू के लकड़ी उपरी, हाँ? औरे बदे नाय कि ओकर सौड़े सब आहन रहत है। आपन चीज केहू के नाय निकर दे, आपन चीज केहू के नाय निकरत कि हाँ, अपना चीज केहू के दे दे। आ हमरे बदे, अरे राम रे, हमरे बदे जैसे सब आन्ही भा रहत है, हमरे बदे सब आन्ही भा रहत, हमार फ्री में कुल रहत है, हमार ले जाए बदे, हमार खाए बदे, सबके बड़ा मन रहत है। एक चीज न छुए दिए भाई, आवे तनी केहू, आवे तो मार गोड़ हाथ टूट टूट कट जाए, फुट फट जाए। कपार फोड़ देबे, अगर केहू कौनो चीज माँगे। हम ना जाए कौनो चीज आने, हम कौनो चीज कौनो केहू के माँगे ना जाए, लेकिन हमरे बदे, हमरे बदे उहै एक साल हमरे दूध नाय रहा, एक साल हमरे दूध नाय रहा, गए रामोजरवा के हियाँ दूध माँगे। हाँ, रामोजरवा के माई कहाँ? "ए बहिनी, तोहरे दूध इतना पियवा से लाग बा, तो भैंस जियाइल।" आए हम कहा, "बहिनी, का भैंस ना जियाए है? आए ना लागत भाई गाभिन बा भैंस, आ ना भियान हमरे दूध माठा होबै क्या रे?" आ उहै आइन हमरे भैंस भियान जब अषाढ़ सावन में आइन दूध माँगइ। कहाँ बहिनी रच के हमरे मेहमान आई हैं, राखी के समय रहा पर आजकल के। कहाँ बहिनी राखी के समय रहा है, अब कहाँ बहिनी अरे हो हमरे मेहमाने आई हैं, दामाद हमारे मझिलका, बहिनी रच के दूध दे तू, हम कहा तू हरिया आई है दूध पिए। हम कहा हमारा दूध नाई बाटइ है। कहाँ रे, पैसा के दे दे। हम कहा, "पैसा तोहरे हुए, जा डेयरी, मर गया, डेयरी ओराई गई बे, जा डेयरी पर पी ले दूध, बड़ी दूध के पियो ये भाई हो।" उहे मुँह फिनास बने चली गई, हैं? त एक दहिया आइन बिरजलाल का माई, बिरजलाल का माई आइन, कहा, "ये बहिनी, अब त हमरे दूध बाटइ है, बस भैंसिया हमार लागत बा, अगर न लागत रहे बहिनी, त हम कबहूँ आउब त दूध उध रहे त हमें दियो।" हम कहा, "अम्मा, जब तोहरा जरूरत है तबे आउ, ले जाओ।" अच्छा बहिनी, हमर शायद संजोग एक महीने बाद उनकर भैंस गई बिचोग, केहू मेहमाने आए रहा, आइन, कहा, "ए दुलहिन, तोहरे लगे एक कामे बदे आए।" हम कहा, "कहा अम्मा?" कहा, "दूध चाहत रहा हमका, हमका कहे रहू हमें।" आए, हम कहा, "हट तू हरिया, आई है दूध पिए।" आए, कहा, "बहिनी, कहे रहू जब अम्मा जरूरत पड़े तो देबै।" आए, हम कहा, "ए बहिनी, दूध से हमार बतिये रही, जानो, दूध पिए आई हुआ।" उहई कुकुरिया से मुँह बनाए चली गई। हम कहा, "जा, आए, आ जब कहूँ तोहरे धुआं फूटो है, कहूँ दे हो, तब ने लेबू, आए? हमें जब केहू कहूँ ना दे, तो हमहू ना देइत, आए, काहे देई, का हमार बहा जात बा, दूध माठा हम लड़ाई देइत है।" दूध माठा हम लड़ाई देइत, कुकुरे बिलारे के पियाई देइत है। आय, पर हम देइत ना केहू के, जो हमें केहू ना देतइ, हम काहे देई? मान के हमरे जामुन फरी रही, मान के जामुन फरी रही, कटहर फरा रहा है और अमरूद फरा बाटइ। हम अमरूद तो हम तोड़ तोड़ खेते में नाई देइत है, सड़ो सड़ो खूब बढ़िया से। अमरूद खेते में नाई देइत है, जामुन रही ते खन खन जौन खाए खाए खन के गाड़ दिहे। आ कटहर के बनी कुल कोवा निकार के कटहर कुल फेंक दिहे, घूरे में खा दिउ भाई। आ जौन कोवा बाटे धरे है, कभो कभो भूज भूज खाइत है, अपन बरसात उरसात है त, हैं? हम देइत नाई केहू के, जब हमें केहू ना देत, हम काहे देई, हैं? तब का हम केहू दउआ से हमार दउआ कमजोर बाटे? केहू से दउआ से हमार दउआ ना कमजोर बा, ना कमजोर रहन रहे, जिंदगी में ना रहे कमजोर, काहे कमजोर रहे? हैं? खाइत है अपने में, रहित है अपने में। और केहू पे छुआरे ओसर लटकाए है, जवन दब के रही, हम दब्बू थोड़ा भाई, हैं? दब्बू थोड़ा भाई। जाइत है अपन निरंकार महाराज के हियाँ, अपन निरंकार में जाइत, बढ़िया बढ़िया भक्ति भाव भजन होत है। निरंकार महाराज त कहबो करत हैं कि जे कौनो चीज केहू के दे ले, त ओका दे ले, हुड़ा भाड़ी क्या रही, आ न दे ले त फुटही आँखी चितवै ओके। आ निरंकार महाराज गलत ना कहते, सहियो कहते। अब कुली काम से फलिया यही है, ये धान पिसान ये रच के थोड़ कवर रही लगा ये। जावा एक दाएं हुआ। पंकज गुरु आए रहेन, हे उठा कर जय गुरुदेव वाले, हमरे जौनपुर जिला में। अब का करी, काम ये धंधा के मारा दूठे हम जवन ये बरदवरिया जियाए है, गैया भैंसियन। इन्हन भैया गाड़ी के मारा फुर्सत के न लागा सुलगावे जाए, ना जाए पाए। गई होई तो महाराज जी से मिली होई, रच के आपन दुख सुख रोए होई, ना जाए पाए। जाबे खाटू श्याम, खाटू श्याम जाबे हुआँ जयपुर, और जयपुर से थोड़े 90-100 किलोमीटर है खाटू श्याम। जाबै आपन बस पकड़ब, चली जाबै, आपन दर्शन पूजा करबै, चार दिन रहबै, आपन भक्ति भाव भजन करब। आउ काम धंधा सुलगौना हजवा गाड़ा जिंदगी भर, जब तक जिंदगी जिए, जब तक जिंदगी चले ररे खुरे हरे भरे, आ तब तक जानि ल भगवान जाने, ई ऐसे ही लाग रही। जाबै आपन खाटू श्याम के यहाँ दर्शन कइ आओ, जवन मन्नत मांगे के होए मांग लियो। हम तो कहब हे महाराज, जे हमें देख के जरई, जान ला ओका धुआं फूट जाए, आग लग जाए, बज्जर पड़ जाए, धूर माटी राखी बाती हो जाए, जे हमें देख के जरई। हम तो केहू देख के ना जरी, हम केहू देख के ना जरी। हमें देख के जे जरई महाराज, जहिया राखी बाती हो जाए, धूर माटी हो जाए, बस हम इहे चाहित है। जे हमें झूठाई कौनो बात कहई, जहिया धूर माटी राखी बाती हो जाए, हम तुमसे इही से मन्नत मांगत ही, आउ तो कहबै करब, जौन कहे के रहे हमें। लेकिन महाराज जी, हमें झूठ पूरा कौनो बात कहई, जहिया हे नारायण, हे खाटू श्याम महाराज, जहिया ओकरे आगे उतरई, हमरे सोचे से पहिले जहिया ओकर आँख कच्चा बैठ के फूट के गिर जाए, तबे हमार करेजा जुड़ाई। आ वैसा कुल मिला रंडवा बैठ खइया भतरा गाड़िन जवैया गाड़िन कुतवा काटिन को ऐसा कहा खिन, अरे हमरे राम हो, दिलजनिया ऐसा सराप देत हा कि हे भगवान हो, कुल आगे न उतरत है। हम तो कहे के रह लोग, अगर हम सच्ची बाई ने तोहरे आगे उतरबे करे, बूथ काटो लोगे, भैया गाड़ो लोगी हो, तोहरे आगे उतरबे करे, जैसन हमें झूठ कहबू ना, तो वैसे तोहरे आगे उतरे रह लोग, हैं? जय श्रीमन नारायण नारायण। आपन जपत रहित, हमें नाय कौनो काम रहत, हम केहू बारे में फालतू सोचित नाय। जब अब 3 दिन 4 सावन बाटई है, 3 दिन 4 सावन बाटई है, जवैया है वहाँ प्रयागराज। अब प्रयागराज में का जाई, जवैया त रहे, हम कहा जाए देखे कंठी लेबै, अपन जपत रहा करब कि ना काम रहे त अपन जपा करे, केहू के बारे में फालतू ना सोचे। मुला सुनत है बहिन, वहाँ त बाढ़ आए बाटे, बाढ़ आए बा, गंगा जी जवन उफान मारत हैं कि हे भगवान। लेकिन ठीक है, आई हौ, हे गंगा माई, भले तू आई गई हौ, भले आई गई हौ। ई प्रयागराज का जवन इलाहाबादियन कुल रहेन, महाकुंभ में इन्हने इतना फायदा उठाएन, गरीब लोगन का इतना फायदा इन्हने उठाएन ना कि भगवान जाने। हाँ, आपन घर, आपन घर एक एक बित्ता दे, एक एक रात बदे दे के 2-2 हजार, 3-3 हजार, हाँ, 4-4 हजार लेहन, लूटेन हैं श्रद्धालुअन से, हाँ, और तमन से का कही जात हो, तमन अरे हो, हियाँ से ले जाए, 10 परग ले जाए, 1000 रुपया, हाँ, हमहू गए रहे आपन, हम गए रहे, हमरे एकर पापा आए रहन, हाँ, वहाँ से, कलकत्ता से, वो गए रहन, हाँ, हम सभे गए, दू जने के बतावा, दसौ परग न लइ गए हुए, 2000 रुपया लइ लेहेस, मोटरसाइकिल बैठा के, हाँ, लइ गए हूँ, उतार देहेस, कहा, "अब यहीं से पैदल जा प्रयागराज, वहाँ उथा करे हो संगम में।" बतावा, इतना ये सभी फायदा उठाए, उहै गंगा माई तोहई सभी पाप देत हईन अपन। अब दूसरे घरे में जा, ठेकान ले जा, बोरिया बस्तर लइ जाए, तब तोहई सभी पता चलत, भले ठीक करत हऊ गंगा माई। जे दूसरे घर उजारा, ओकर घर तू खुद उजारा। हे गंगा माई, हम तो इहे तोहसे मन्नत करे है, जहिया पूरा प्रयागराज तहस नहस तू कर दे, तब हमार करेजा जुड़ाई। हाँ, जितना जने अपन घरे में ठेकान दे दे, 2-2 हजार, 4-4 हजार, दूसरे बसेर दे रहा, अब जाए दूसरे घरे में बसेर ले, तब बढ़िया लागे ना। जैसे अपने घर में बसेर दे दे, लूटे नहीं खूब। अरे बताओ, श्रद्धालु मनई आए रहने हैं, श्रद्धालु मनई आए रहन, गंगा माई के गोड़ धरतेन, नहातेन, धोतेन, आशीर्वाद लेतेन। तोहई सबे खुदे चाहत रहा कि गंगा माई हमरे गाँव देश में बाइन, हमरे दुनिया में, तवन से गंगा माई अच्छा ही करत हईं, दुनिया के भला करेही। तोहई सबे पुण्य ले जात रहा। ला पाप कमात रहा, रुपया धाई धाई महाकुंभ में लूटत रहा ना। अब उहै बढ़िया आवत, उहै दूसर के घर तोहई सबे का गोरई मिले। हम तो कहते तोहई सबे के एक तृण न मिले खाए के ना, एक तृण बदे तू सबे, अन्न बदे तू सबे तरस के मर जाए, तो हमार करेजा जुड़ाई, हमार छाती ठंडाई। लतमार लोगे हो, हैं? जैसे तू गए रहे मोरे माई, इतना दूरी हम महाकुंभ में पैदल थकत थक गए, हाँ, पैसा 2000 लेहेस कुतवा काटा, एकर निर्वंश होइ जाए, हैं? एकर वंश निर्वंश होइ जाए, 2000 रुपयो लेहेस, इतना पैदल डोलवाएस, हमें माथे नाई पहुँचाएस, इतना तू सबे फायदा लेत रहा। हम तो कहते जितना मिले मोटरसाइकिल से, एक्का रिक्शा से, जितना मिले ढोए हुए, जितना मिले श्रद्धालुअन से पैसा लेहे हुए, जहिया कुल के कुल भोगें, कुल के कुल भोगें, कुल के कुल आपन पाप वहीं भोग के बूड़े धँस के मर जाए, गंगा माई लूट ले जा, अपने पेटा में दहाई ले जा, तब हमार करेजा जुड़ाए। हाँ, जितना प्रयागराज वासी हैं, जितना मिला श्रद्धालुअन का फायदा उठाए, जहिया उतना मिला फायदा तू उठावा, तबे हमार करेजा जुड़ाए, तबे हमरे आत्मा के तसल्ली मिले, हमरे करेजा के ठंडक। हे, सोचत रहे धान लगाए लेबै, धान लगाए लेबै त जाबै, जाबै आपन रच के नहाई आउ बुड़ के, बुड़ के नहाई आऊ। आ मोरी माई, तवन का जाई, एतना बाढ़ त गंगा माई खुदई अछला बिछल के हैं, न जाबै, न जाबै खुदई ताल पोखरी, हर गड़ही गुड़हा कुल अपन भर के बाटै, अपन नहाई लेबै हरई कजरी तीजी के। एहरे नहाई लेबै, एहरे तर जाबै। गंगा माई जब शांति होबू, तब आऊ। आऊ, आपन नहाब धोब, रच के करेजा जुड़ाए तो गंगा माई हमरे मनसा मुराद हमार पूरे होई गई। तू भले डुबावत आहू सबके बोरा, ऐसे बोरा, बोरा गंगा माई, जब तक हम ना कहब तब तक गड़िया बोरा इनकर सब है प्रयागराज वासिन का। जब तक हम ना कहब तोहें तू शांत रहा, आ तब तक बोरो, तब तक बोरो, जहिया नेकुरन चना चबवाओ इन्हन के, जितना मिला सताए हन, जितना श्रद्धालु बतावा, मनई देश विदेश, अरदेश परदेश, मनई कहाँ से नाई आए, हैं, कि चला प्रयागराज चला, महाकुंभ नहाए, महाकुंभ नहाए। आ महाकुंभ में नहाए आवत, हे भगवान, इन्हन का हैजा गड़न का कुंभ अलगई से लागब, हैजा गड़न का कुंभ अलगई से लागब, इन्हन अलगई से लूटपाट मचाए हन के मौत में कीड़ा पड़े। चला गंगा माई बनाए रहबू जिंदगी, जिंदगी जायदाद बनाए रहबू गंगा माई, त आउब नहाए हो, आउब रच के तू शांत होबू तबे आउब। कौनो बात नाई बच्चा, तुम्हें सब भगवती माई लूट ले जाए, गंगा माता माई।